दुखवा संसतिया। राती के पियवा पलानी में सुते, कमरिया टूटे रे ननदी। राती के पियवा पलानी में सुते, कमरिया टूटे रे ननदी। कमरिया टूटे रे ननदी, दरदिया उठे रे ननदी। राती के पियवा पलानी में सुते, कमरिया टूटे रे ननदी। का ये दुलहिन, अबहीं ले चूल्हा नाई बारिउ, आय? आ चूल्हा चौका नाई होई? हाँ? कहिउ है बूढ़ा, आय? हाँ दुलहिन, कहेन है, अभी चौका चूल्हा नाई किहे हयू, कई बजे बनइबू? मने ई जून चढ़ि गई है, भूख लागे है पेटवा में, तो कम से कम चूल्हा चौका करे के चाही। बूढ़ा, जनतिउ नाई, आज हमार भैया अवैया हैं, विदेश से आवत हैं ना, तो उन्हीं के अगोरिया में हम बैठी हई। अब जब भैया हमार आइ जइहैं, तो चौका चूल्हा करब, तब तक पेट दबाए बैठी रहिउ। अरे हाँ? दुलहिन, भैया तोहार अवैया हैं, तो आखिर काहे भूखे हम मरी? वहमे हम्मे का मिल जाई, जवन हम भूखे पियासे मरे जाई? हैं? चल के चूल्हा चौका करो, नहीं तो फिर देखियो। का ये बूढ़ा, तू हमही से खाली कहै के जानत हऊ? बिटियवन से नाई कहि पावत हयू कि नाई है सूखे भात चूल्हिया पर चढ़ाई दिए? हमही तोहार नौकर हई? बताऊ, काहे नाई बताऊ तू? हमार भैया का आवत हिन कि तोहरे सबके सोग समाई गई है? ई नाई कहत हई कि ला बिटिया से कह दी भात चढ़ाई दिए। ललका दुलहिन, रिंकी बिटिया जात ही स्कूले, कहत ही माई हम स्कूले जाइत हन, टिफिन हमार तैयार कइके भौजी से कहि दियो दइ दिए, तो ओकर टिफिनिया बनाई के दइ दियो, ठीक है? हे बूढ़ा, हम काहे टिफिन बनाई के दइ दी? बिटिया तोहार है, तो तू नाई बनाई के दइ पावत हियो? हाँ? जाए के टिफिन बनाई के दइ दियो अपने बिटिया के, ठीक है? हुकुम ना चलावे आयु। बड़ी आई ही, टिफिन बनाई के दइ दियो, टिफिन बनाई के दइ दियो। जैसे लागत है इनके पचन के नौकर होई, गुलाम समझ के रख लिए हैं। एक ठो टिफिन बनाई के नाई लइ जइहैं, वहाँ से चल दिहैं हिलावत। देख लियो कितनी सुन्नर हीन। बतारी काटो, चाहे खाओ चाहे धस जाओ, ठीक है, हम टिफिन बनाई के नाई देबै। का भवा हो ललिका बहिनी, काहे एतना मुँह भकुआई के बैठी हयू? आय? आई गई बड़की जिज्जी, आई गई। आओ बैठो, आओ, आओ। या ललका बहिनी, काव कही, बैठे तो हइया है, लेकिन चूल्हा चौका के जून होई गवा, तो हम कहे नाई है, तनी आज भेटाई लेइत। देखी, कहत रही उनके भैया अवैया हैं, तब आइन कि नाई आइन अबही, काव हलिया है, कहाँ पहुँचे हैं? आओ बैठो जीजी, तू ही तनी आई जात ही तो जरा हल्लुक होई जात है, नहीं तो यही घरा में एकदम से पेटवा पाका होई गा है। यही मना कहत है कि घरा छोड़ के हम निकर जाई कहूँ सिवाने डबरे मा, और कुछु ना करी। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई भला, जवन सोचे है तवन बढ़िया नाई है, हैं? मने चार ठो लड़के तोहार बिलाए जइहें कि नाई बिलाए जइहें? हरजइनिया भतारी काटो, कम से कम लड़िकवन के बारे में सोचो कि लड़िकवन के कवन गति होई। तू नंदी नंदा बाझी हियो, नंदी नंदा भतारी काटो लोग कुछु नहीं करे वाले हैं, कुछु करे वाले हैं। घर छोड़ के कहूँ एक परक जायु ना, नाही तो हमहू से बुरा केहू होई नाई, ठीक है? उ बुढ़िया भतार काटी कहे से तू चलत हियो, जवन आपन करे के रहे तवन कइ लिहा करो, ओकरे बाद में जाए के अपने घर में सूत जावा करो, ठीक है? बिहाने तोहार भैया आवत हैं कि आज वो अजुए आए जइहें, तो बिहाने आपन नाई है चली जाए, दुइ चार महीना नैहरे रहेव, फिर ओकरे बाद में जब कुल शांत होइ जाई, गुस्सा झमेड़ा, तब चली आई वहाँ से। अरे हमार जीजी, हम काव कही तुमसे, काव कही? जैसे जाइत हन दुई दिनमा बीतत है, तैसे कही वहाँ से अब लुगरी उठाई लिया, भागी आवो ससुरारी मा, नहीं तो तू वहीं रहि जायो। यही मेरवा के हमसे कहत है जीजी, रोज दारू पी पी आए के वही घरा मा सूतत है। बताओ आखिर के ऐसन गुजारिश करी जीजी, के गुजारिश करी? ऐ चुपाई मारो ललका बहिनी, रोवत ही तो हमार करियजा फाटती है। के जाने काहे, तोहार दुख देख के हमें नाई बर्दाश्त होती है। हम जाइत हन अपने घरे, चूल्हा चौका टाइम होई गवा है। चली चूल्हा चौका कैली, तब भिनोखे हमरे पचन बतियावा जाई। ठीक है? हे जीजी, तू आज ही हमरे घर ही रहि जाओ, कम से कम हमरे जियरा के सुकून मिला रही, नहीं तो अइसने लागत है कि हम पंखवा मा फसरी लगाई के आपन जनवा दई दी। यहै दिला कहती है जीजी, यहै दिला कहती है हमार, लेकिन हम तोहरे सब बच्चन के सोचित हन, तब हम कुछ नाई कह पाइत हन जीजी, कुछ नाई कह पाइत हन। ललका दुलहिन, केहू दुआरवा पे आई है, जाई के पानी दइ दियो। देखो तोहार भइया हई कि केहू दूसरे आवा है, लइके भी एक बस्ता। जाओ हो ललका बहिनी, जाओ, जा तोहार भइया आइ गइन। जाओ गोड़वा हथवा धोइ दियो, ओकरे बाद में दइ दियो पानी, पिपिहा पी लिए, बैठ के चुल्हिया चौकवा कइ लियो। जाओ, जाओ बहिनी जाओ, जाओ ना रोवो, एतना दुख नाई लिया जात है, कहियो दुख है तो कहियो सुखो रही। और काव किहा जाई, हमरे ऊपर केतना मुसीबत परत रहा बहिनी, तू तो सुनते रहिउ कि बड़की जीजी के ऊपर केतना मुसीबत परत है। वही बुढ़िया आज जहिया मरवराई गई, तहिया सारा मुसीबत दूर होइ गवा। नहीं तो न तो सुख से खाए दियत रही, और न सूते बैठे दियत रही, न पहिरे ओढ़े दियत रही बहिनी। बहुत बहुत गति किहिस, बहुत गति किहिस। अब हम काव कही, लेकिन अब देखो जैसे हाथी मोटान हिन। देख लियो तोहरी पचन, देखो भइया, देखत हव ना, हाथी जैसन मोटान हिन। अब केतना मोटाए जाबे, हैं? अरे बहिनी, ई काहे एतना तू झुराई के कंडा होई गई दादा? हैं? कौने बतिया पर तुहें सोच परा है? हमें आज तक तू बताइउ नाई, नहीं तो देखत रही हम बोरा बोरा पैसा कमात रहन, एक बोरा पैसा तोहरहू लगा भेज दिहे होइत। अरे हमार भइया, अब हम काव कही, जब से गउने आयन है, तब से चारों नंदिया मारिन हमार करेजा खाए लिहिन, हमार सवत बनी ही भतार काटिन। लेकिन का करी भइया, दुई ठो लड़कन के नाते चाहे जवन, नहीं तो हम घर छोड़ के दूसर घर देख लियइत भइया, का करी, जवन मेर के लायक देख के किहे रह्यो। या बहिनी, आवत रहेन, जात रहेन, तब मीठ मीठ कुल बोलत रही। ओकरे बाद में हम जानत रहेन कि यह मेरवा के दाँता काटी रोटी करिहें, देख लिहें, तवन हरन के झार समाई जाई, वनहन के अगवा तोहार पेटवा भारी होइ जाई। आई हमार बहिनी, ना रोवो, ना रोवो हमार बहिनी, ना रोवो। अरे भइया, दुई जून के जून ऐसे बीत जात है, भतरा काटिन खाइ लेती, खाइ जाती, सूतत ही। ई नाई कहिहैं, वह जौन जरल का भतवा रहती है, वह भगवनवा मा छोड़ के चली जात ही। तब जाइत हन अपन 12 बजे, 1 बजे रातिन कहूँ पपरवा उठाए के खाइ लेइत हन। तब झुराए के कंडा नाई होबे, तब मोटाए जाबे भइया। तू ही बतावो भइया, तू ही बतावो। देखो ले हाल, जैसे कहा है कि नाम है एतना भारी, काम है एतना छोट। देख के किहन कि हमरा बहिनी सुखी में रहिहैं, लेकिन इनके नंद मारिन इनके करेजा खाए लिहिन, एकदम से खाए लिहिन झुराए के। देखो कवन मेर के होई गई, कैसन हट्ठा कट्ठा दिया लिहे रही, आज कवन मेर के होई गई दादा। तब बहिनी उ बुढ़िया नाई बोलत ही, यक्को जबान नाई डांटत ही कि तोरे काहे ऐसे सवत बन के लड़त ही? अरे हमार भइया, यक्को जबनिया नाई बोलत ही और ऊपरा से लड़ाई खातिर तैयार होइ जात ही। का करबे, डर बस के नाते कि कुल मिली मिल के घर में रही लगी हैं। एक मरतबा मारिन, तब गोड़वा हथवा कुल भय रहा, उठते नाई रहा। वह मरहम लगाए, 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 तब जाए के हम फिर तनी ठीक भयन है। तब वैसे फिर मुँह जो है ही कुल बाजै खाती। तब वैसे भइया, तब वैसे। अच्छा, ना रोओ बहिनी, ना रोओ, नहीं तो बहुत तबीयत खराब होइ जाई। और कहाँ गई ही, कहाँ गई ही तोहार चश्महिया बुढ़िया? हैं? कहाँ गई ही? मारिउ हमार पेटवा भर बहिनी, वैसे भर दियो। और फोनवा लगावत रहन तो जवन बढ़िया से बतियावत रहिउ कि भइया कौनो दुख तकलीफ नाई है, भइया कौनो दुख तकलीफ नाई है। आज हम समनवा पहुँच गए तब तू यह मेरवा क हम्मे बयान दइ दिहु बहिनी। हैं? लेकिन रहाई दियो, रहाई दियो, जैसे कहा है कि आज नाई तो कल तोहरे सथवा ऐसन बुराई करत ही तो वनहु सथवा होई, कब्बो न कब्बो होई। सबर करो, अचरवा फैलाए के ऐसे लइ लिया करो, कुल सबर कइ लियो, केहू के ना सुनो, जवन मना मा आवे जवन करो, नहीं तो बैठी रहो बहिनी, बैठी रहो। जनते ही कि वनहरे एतना हरजाइन ही, का पता चली कि बनावत ही खाना पानी तो जहरवे मिलाई के दइ दीहैं, काहे कि तोहरे मर्दब के जाने वनहरे घर बैठा बैठ जाए। हे भैया, ऐसन बतिया ना कहो, नहीं तब अब बुढ़िया भतार काटी देखी तब अब पनिया पी पी गरियाई भैया, पनिया पी पी गरियाई। बैठो खटियावा पे, बैठो, पानी वानी पी लियो, चलित है चूल्हा चौका करित हन, अपन खाए पी लियो तब जायो। ई नाई कि वैसे भूखे भागा लागी। अब काव खा पियब बहिनी, काव खाबे पियब, हैं? जब तक तोहार नंदिया रहिहैं, तब तक हम तोहरे घर मा ना आइब। वन्हरे चली जइहैं अपने मर्दे के लगे, तब आइब तोहरे घर मा। नहीं तो तू भुलाए जायो, तू भुलाए जायो अपने भैया के। ई ना कहो कि हमरो भैया हैं, ठीक है? हम जाइत हन। अरे ललका के भैया, बैठो बाबू, काहे खड़ा हो? बैठो, पानी धानी पियो बच्चा, बैठो। नाही हो बूढ़ा, बैठे के कौनो जरूरत नाई है। बहिनिया से भेटाए के रहा, बहिनिया से भेटानेन, भैनवन से भेटानेन। अब जाइत हन अपने घरे। और नाई है, जब दामाद अइहैं तोहार, तब उनका बढ़िया स्वागत किहो, ठीक है? बेटवा पतोहे के कौन स्वागत है? कौनो स्वागत नाई है। अब उनके भाई होई ललका के, तोहार थोड़ो ना होई। तब ललका के जौन करे के होई स्वागत जौन करिहैं। अब जाइत हन।